पालागी। खुश रहा। और? ठीक बा अम्मा। कैसे देखाना बहुत दिन पर? अब जनते हो होली त्योहार आइ बाटे। हाँ। वही आ रहे बिट्टी के लिया जाए लेके। अरे भैया, विदा ना करब हम। काहे का अम्मा विदा ना करबू? हम जब आई थे तब तू ऐसे ही कहा, तुम्हें समझ ना आवे बाटे। आज धीरे धीरे 10 साल होइ गए। बात तो सही हवे, हाँ, बाकी हम विदा ना करब ना, हमें विदा करे में बड़ा भारी लगत है। भारी? हाँ, हमें बहुत भारी लगत है। नहीं समझ पाया, मतलब कि हमरे घरे में अबहीं अकेले हैं ही हैं, और हमार कुल छोट छोट लड़कियाँ हैं, जब ये चली जइहैं, ते उन्हने केकरे संगे जइहैं खेले फगुआ? अब हमार छोट छोट लड़कियाँ हैं, ते नहीं संगे कुल खेलत हैं फगुआ। अब जात बटवा, अब आए गए से अच्छा नाहीं लागत ना। अब वो चली जइहैं, तो हमार घर पहले खाए धौरी, हमरे घरे में आउ के भाई बाटिन नाहीं है। तब वो चली जइहैं, तो हम उनका ही है, तो हम टुकुर टुकुर कैसे लखब है? मतलब तू इतना मानत हो? हम बस ना दिखाई दे, बाकी हमार दिल से ऐसे होत ना कि हम एको मिनट में छोड़ अरे बा, अरे अम्मा, तू इतना प्रेम करतू, लगाव करतू। अरे हम ना जानत रहे, तब फोन करके बता, तोरे खिलाफ बहुत बतावत रहे दाई, कहे बूढ़ा हमें आवे ना देती, नहीं ना उतरे, हम पे बड़ा गुस्सा लगा, हमके आज विदाई करा लिया। अब बतावा, तू ई बात बताई। ऐसा भैया, ना इतना गुस्सा आवे है, तो मूड़े पे चढ़ जाई। हाँ। जानते ना, जब आजकल लड़की चाहे बिटिया हो, चाहे पतोह हो, उनका थोड़ा कलाई मुट्ठी कस के रखा ही पड़त है। न मुट्ठी कस के रखबा ना, तो ऐसे मनमानी हो ही गई है। तब केहू कहा न करिहैं, न सासू करिहैं, न ससुरे करिहैं, न देवरे जेठरे करिहैं, न अपने आदमी कहा करिहैं। मूड़े तो चढ़ जइहैं, जानिए केहू को डरे नहीं अब। ये नाते हम इसे सोची थे ना, इतना मुट्ठी में कस के रखी है कि तो हमें केहू आवाज न दे है। अब भाई चार पाँच चार आवे वाली घर में है, तो ये जब ये वैसे बात बताई है तो अरे हम तोहरे मुँह से अम्मा ई बात सुन के हमें बहुत शांति मिला। तू इतना मानत हू, अब ई सोचत न, तू के देख जर बुतात हू, जमन जाए ना दे तू। ऊपर से हम जरे बुताई थे, ऊपर से सबके देखा के हम ऐसे रही जाए। हमें सब ऐसे कहा थे कि तू अपने पतोह के मानतू नाहीं, बाकी हमारा तो मुँह जान हम कितना मानी थी ना। अच्छा, तब तनी मिल लेई। मिल ले, बाकी लिया न जावे, हाँ। अरे अम्मा, ठीक बाटे। अब तोहार, अरे जैसे हमार अम्मा, ऐसे तू अम्मा, अब वही जहाँ चाहिए रहे। अब बतावा, अब एक यहीं चाहिए, यहीं अच्छा न लागे, तोहे तकलीफ होत बाटे। हम एक जन तकलीफ के खुश न रखब, घर दुआर अपन ही रहे। बस सही। एक बार मिल ले आए है। हाँ, जा मिल और ले। कब ले आओ, समझावत है। हाँ, जा लिया के आ, समझा दे। सुनत है बिट्टी? आवत है। चल, देखी भैया हमार आई गया। का बिट्टी? भैया आई गया का? अरे हम तो आई के। भैया, अब तैयार तो होइ गया, बूढ़ा हमार पूछे गया तो कहत है नाही ना जाए देवे। काहे के? अब का जानी, जब वो तैयार है तबे कहीं नाही ना जाए जाते। हम आए मिले, तू सोचबू जब फोने हमें तू जौन बतावत रहो कि हमार बूढ़ा ऐसन बाटा, वैसन बाटा, जरा तो हाथ देख जर गुदात हाथ है भैया, हमें कौने घरे कह गया है। और आज हम गए, उनकर सच्चाई सुन के न हमार हृदय जर रोवत बाटे। का कहे ना? अरे बतावत रही, वही देख जरती नाई। अच्छा। कहा थी कि भैया देखा, हम पूरा का बिगड़त रही थे, लेकिन ये छोट छोट का देवर है, घरे खाए जरूरत हमें के बेचारी रहत है, चाय पानी पियाओ सब रहे, तब हाथे ले रहत है, के करे? हम ये छोट छोट देवर कहा होली खेले जाइए, सब उठा चक्कर में, ये नाते कहे भैया देखा इहूँ अच्छा लागे। तो और तोहार का विचार का, हमें का बतावा? हमार विचार ई बाटे कि अब की चला, हम तो कहे हैं, ठीक रह देते, चलत चलत और कह देते, तू नहीं, तू कहे, माई बहुत दयालु, बहुत समझदार है। अब तू कहे, "अच्छा ठीक बाटे अम्मा, अब ना जाबे," बस, तब अम्मा पिघल जाए के जान। बहका उहका के कहने बहक गए कि ये चला हमें। चला आवा। मान जाए कि आवा, लेकिन अब बूढ़ा बारे में ऐसे नहीं सोचो, अम्मा बहुत बढ़िया है, वह अच्छाई बारे सोचत है। और सोचे में ऊपर हरदम गुस्सा। अरे नहीं, आवा। नहीं आई, नहीं आई देती। तीन। आवा। आवा जौन है। अम्मा। का भैया समझाई दी है? हाँ, समझाई दी है। का कहें? पूछ ले, थोड़ा समझ में बाटी। ना जाइए। अब हम इतना ना हम जाने, तू हमें अंदर से इतना दिल से मानत हो। हम तो सोचे मैं गुस्सा में जब जाए तबे तू हमें नहीं आए देत रहू है। हम तो इहे जानत रहे। तब इनसे बताई कि जब हम तैयार है, आवे ना देथिन अम्मा, का करी हम? जब हम तैयार तबे नहीं आए देथिन, मगर हम इतना ना जान तू हमें अंदर से दिल से इतना मानत हो कि प्यार के नाते हमें रोके चाहत हो। हम तो ये सोचत रहे हमें जाए नाते तू नहीं आवत हो। बताओ। जाए दे, तब तू रहे दे, जैसे अब तू कह नहीं पाबू, काहे तू बहुत संकोची मनई हो, जैसे जाए, जैसे अपन माई, जैसे माई, ये होली हो, चाहे वो होली हो, तो माई हम जाए देते। नहीं भैया, लियाए जा, लियाए जा, जइहैं चार दिन रह के मिलजुल लइहैं। काहे माइयो अपने देखे बहुत दिन होइ गई बाटे है। तो कम से कम जबले माई बाबू हन तबले तो माई के जाए गए, बाकी जब जाए बदे कहा थे ना तो हमार कलेजवा एकदम से फाड़ गया। अरे हम माई समझत है तोहार बात, तू तोहार सोचू माई जौन है वो। हाँ, तब लिया जा, लिया जा, बाकी देखो, पहुँचा देखो दे। माई के, माई इतना मानत है, माई कुछ समझत हर चीज जौन है वो। जैसे आपन अम्मा, वैसे तोहार अम्मा, अम्मा को लेके ही होत है। हाँ, तो लिया चला, हम हाँ। ससुराल चली आओ। चला। नहीं, काल सवेरे आओ, हाँ। देखा? रात भर खेलो लियो, जा खुश रह जा। हाँ। घूम टहल ली हैं, नहीं का करे जाए के मौका मिले है। हम जानते हैं ना, मौका तो मिले ना जाए के। और हमार इतना माँ बाटे, हम छोड़बे नहीं करब। तो कम से कम यही बहाने जाए तो सखी से मिल ली हैं सबसे, अच्छी बात।